अरे कलुआ, तोसे कहे रहन ब्रास बैंड लावे का, त तैं साउंड उठाए लाए। अरे बड़की अम्मा, साउंडवा बहुत बढ़िया गावत है, बहुत बढ़िया। एक बार बजाई के तो देखा, एकदम टनटनवा साउंड लेके आए है, पूरा बाजारी में हेर के जेका एकदम नया नया भाई आ है, पेटी पैक खोलवाई के अपने सामने लेके आए हैं अम्मा। अब बहुत बढ़िया एकर आवाज बा, एकदम बाज जाए ना तो पूरा गांव भर दंग हो जाए एकर आवाज सुन के। देखा कल्लू, तोका बताई देत हई, एक तार वार बढ़िया बकायदे सेट कई दा। हमरे नाचत की एक जान ला बंद नाहीं होए के चाहिए एको मिनट टाइम, और ना तो ठीक ना खाए। परेशान होत हो बड़की अम्मा, जब कहा थई पूरा एकदम टेंट पेंट बाटे। बढ़िया मूड बा हमार नाचे की टाइम। अब अगर ई सही से ना बात तो हमार मूड पूरा खराब हो जाए, हम नाचब वाचब ना, तोका पहले बताई देत हई। अरे कौनो बात नाहीं ना बड़की जिज्जी, हमही ना नाच लेबे, तू ना नचबू तो। अगर एका मोटकी भैंसिया के ना नाचे के होए तो हमही नाच लेब, काहे परेशान होत है कलुआ? देखो, ऐसन है चटकीला ना कि हम तहार खोपड़ाई फाड़ देब, बताई देत हई। पकड़ के टेंगरी तहार पटकब चार दाँव, बताई देत हई। उठे बैठे लायक ना छोड़ब तुहका, ज्यादा बक बक किहू तो। अरे बड़की अम्मा, गुस्सा छोड़ा, चला पहले नाचत जा। बताई देत हई कल्लू, अगर एक्कौ दाँव, एक्कौ दाँव ई बाजा बंद होई गए, तो जेकर बाजा हुआ ओका पकड़ के यहीं जमीनी में हम खोद के गाड़ दिया वही लागे, बताई देत हई। हाँ? अरे अम्मा, बाजा वाले का नाय, ए बजवा का गाड़ दियो खोद के यही जमीनिया में है, जब बंद हो जाए तो। अच्छा बता बड़की अम्मा, कौन गाना लगाई? देखा कल्लू, हमरे बहुत गुस्सा लाग बा, हम थक गई बोलत बोलत, सबके सुनत सुनत। जवन तोहरे दिमाग में हुए अलग अलग तरह के, और बढ़िया भोजपुरी बिहारी कुल गाना लगावा, हम सब गाना पर नाचब और नाच नाच दिखाई देब सबका कि ये गाँव में सबसे हमसे बढ़िया केहू नाच नाहीं सकत। हाँ? अरे चला बड़की जिज्जी, अब नाचा जाए, काहे गुस्सा करे हो? तोहरे सबहिन जात जा अपनी ऐसी तैसी में, जानू कि नाय, हम अपने साथे केहू के नचाउब ना, हम अपने अकेले नाचब बस। ए, हम तो कहा थई तोहरे सब ऐसे बच के रहा जा मोटकी भैंसिया से, एकरे साथे नाचत ना जा केहू, नाय अगर एक्को दाँव चढ़ के बैठ गई ना तो सब निपट ले जाबू। फिर हमका भैंस बोलू, ये मन कहत बा हम नाचब बाद मा बाजा पे, पहले तुहका नचाई देई ढंग से। ए, ना नाचब बा तोहरे साथे, जा नाचा। तो नाचा नाचा करबू ना तो उठा के लाल कई देब, बताई देती, भगबू नाचत नाचत यहाँ से। लागता कदी ही दीवाना हो फोटो के चूमे ले रोजाना। ले, ले भतार काटो, हमका बोलत रहू मोटकी भैंसिया, ले, ले मारा। भतार काटो, बिना पूछे आछे, काहे कैसे तू हमरे इस गाने पे नाच लियो? आई गऊ नाचे, अब रुका, अब तुहैं हम ना छोड़ब, अब तू गऊ भतार काटो। काहे नरियात है भैंस? बिना बोलाए, बिना हमरे इजाजत के, बिना हमरे परमिशन के, त कैसे नाचे लागे हमरे गाना पे, हमरे साउंड पे? काहे? तोहरे साउंड पे तोहर नाव लिखा बा का? हम कह देन कि पहले हमका नाच ले दे, तो काहे लुपुर लुपुर कूदत हो? ए, ऊपर कूद है का लुपुर लुपुर? चोपो, चोपो, चोपो करती हो हमसे। हाँ? हम मुरचान पहिया न होई कि चोपो, चोपो करत हई। चाप मार के यहाँ से खसक ला, ना तार ऐसी तैसी कई डारब। रहा दा चटकीला बहिनी, काहे का परेशान करत हो बड़की जिज्जी का, नाच ले दा। भाड़ में जाए तार बड़की जिज्जी, भाड़ में जा, जा तू तो, तोहरा दोनों जनी। तो आज नाचब, उनके सामने ठाड़ ठाड़ हमरो देह फरकई लाग। डीजे के पैसा तय दे है कि तोर सास ससुर दे है, तोर बाप दे बा, तोर मर्द दे बा, के दे बा? हम काहे देई पैसा? हमरे घर पे काहे केउ दे पैसा? तू मंगाई है तो तू दे पैसा। जब तू पैसा न देबू तो नाचत काहे है? तू का यही भवाई के एक लात मारब तो मर जाबू। भवाई के एक लात मारबू तो हम घुमाई के दुई लात मारब, तू मर जाबू। अब साफ बतावा, हटबू कि ना हटबू? नाही, हम बेईमानी से बतावत हई, ना हटब तो ना हटब। अरे नाचत नाचत हम तुका चार लात देब ना तो पता सुटुकी हो जाबू, जौन भैंस नियर खाए खाए फूली हो मोटर लो। हाँ?